बुढ़ऊ, थोड़ी वही मन से हमहू के दिहा तो। ठीक है बूढ़ा, देत बाटी, तनी रुकी जा। वाह रे बुढ़िया, बुढ़वा तोन्हन के अयासी, तोन्हे बैठ के ये हुक्का खुड़खुड़ावत बाटा। गवने के दुलहिन भइल हइलू, जब देखा तब बुढ़वा के लइके घर में भीतर आइ जाइलू। आ तोहार दुनो जन के कुल अयासी निकारी लेबे। घर का एको काम धंधा नाई तोहर लोगन के सुझाई देत, खाली कोठरी में भीतर आइ के खुड़खुड़ खुड़खुड़ हुक्का पियबा। ए बुढ़वा, सुनाई देत बाई कि नाई? ए बूढ़ा, चला भैंसी गोरुन चौवन के देखा। आ ए बूढ़ा, चला तू चूल्ही चौका सम्हारा। ए ललकी दखिनाही, कुल्हिन इहाँ आवा, इहाँ आवा ता, अपन है बुढ़वा बुढ़वन के लीला देखा। का होई गेल हो हमार बड़की जिज्जी, गुस्सा के मारे लाल टमाटर भइली हऊ? तोहलो लोगन भतार काटी लौकत नाई, देखत नाई है बुढ़वा बुढ़िया के, आ? कोठरिया में भीतर आई के का करत बाटे? आ तवनो पे कुली का कहिया रोज, हम सुई दवाई नाई करौतीनी, हमार पतोहिया सुई दवाई नाई करौतीनी। अब बतावा ले, कोठरी में बंद कई के हुक्का पियती बाटिनी। अरे जा रे बुढ़िया का रंगबाजी का बताई, देखा कुलिन तो नोहन तमाशा देखी लिया। का बताई हमार बड़की जिज्जी, अगर हमार बस चले त बुढ़िया बुढ़वा के झुरवाए नाई। ए हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, अब काम धंधा बंद, अब सारा काम बुढ़िया बुढ़वा करिहैं। अब यन्हे बनाए बनाए खियइहैं, आ हमने बैठे बैठे आर्डर फुरमावल जाई, करिहैं न त जइहैं कहाँ यहाँ लोगन। हाँ, हाँ, मौसी लोगन, हमरे दादा क बियाह लोगन, का करे बियाह बियाह तोहर लोगन के लयाला बाटी, माजी धोए पीस कुटि के पोए के खियावे खातिर? अरे नाही बुढ़वा, नौकरानी बनावे खातिर बियाह के लयाला बाटी, माने अपने बेटवन के हरदम परदेस भेजले रहला कुलिन, आ हमन इनके नौकरानी बनाई के रख दिहे बाटा। ए बूढ़ा बुढ़ंचो हो, या तबे हम कहब, अब पलंगिया छोड़ी दिया, पलंगिया छोड़ी के काम पे लगी जा, नहीं तोहर बुढ़पो हमने तीनों मिलके रद्द कई दियबे। कोहो भतार काटिउ ले ले, घुघुट्टा हो लोगन, भिखमंगा के बिटिया ले ले, हलवाइन के बिटिया ले ले, हमरे यस रहा तोहर लोगन का नून तेल डारी देहली, आइली बाटू हमसे काम करवावे। अब बैठा, इंतजार करा, अब कुली खट के दई दियबे, खाया। हाँ, नहीं ते काम करवाई लोग हमसे। हमार दादा नदिया मन से आई जइहैं ने, तबो हम काम नाई करे वाले मन के बाटी, आ काम करवइबू भतार काटिउ ले ले। ए हमार बड़की जिज्जी, काहे न बुढ़िया बुढ़वा के नदिया में भेज उठत, गरम गरम कुर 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 पूड़ी यही ठंडी में खाए के मिली। चुप रहती भतार काटी, नहीं ते उहो तेरही बरही हमनिहन के त करे के परी, हमनिहन के खर्चा बर्चा लागी, एम्मे कवन मजा मिली? एम्मे मजा नाई हवे कौनो ललकी दखिनाही, जेतना मजा एन्हन के काम धंधा करवले में आई। ए बुढ़ऊ, तुहे हम काम बूढ़ी बूढ़ा बतावत बाटी। बाल छाँटि नाया, गोरू बछरुन के लेहना पताई डारि नाया, आ दूनो जने मिल के चूल्ही बर्तन कै नाया, झाड़ू बुहारा कै नाया। आ ये ललकी दखिनाही, या सीजन में अपने साग नाई कहियो बनले। आ ये बूढ़ी बूढ़ा, दूनो जनी एक काम कर्या, जाए के कुल काम धंधा कई के आ साग खोटि लाया, बथुआ खोटि लाया, आ संझा को बथुआ खोटि के लाया, आ साग बनाया चटकदार के, आ भुजिया के भात। हाँ, हमार बड़की जिज्जी, साग भात, भुजिया के भात मिली जाला, आ ओकरे साथे चोखा, आ एकदम से खइले में मजा आई जाले हमार बड़की जिज्जी। बढ़िया से दरजाए दा हमार बड़की जिज्जी, संझा को उहे बनई के चाही। ते हमार बड़की जिज्जी, अब बूढ़ी बूढ़ा के कुली काम सौंप उठल बाय, अब हमनेन के कवन कमवे धंधा बाय। चला हमनेन बाजारे घूमी टहरी आवल जाई, तनी गोलगप्पा चाट चाउमीन खाए आवल जाई बाजारे से। नाही ललकी दखिनाही, अगर हमने बाजारे चली जात त बुढ़िया बुढ़वा पे नजर के रखी? हाँ हमार बड़की जिज्जी, इहो सही कहती बाटू। अब पूरा बुढ़िया बुढ़वा के ऊपर अत्याचार जुलुम करे के, जुलुम मचावे के बाय एन्हे दुनहुन के ऊपर। अरे हमरे दादा क बियाहल लोगन, तोहर लोगन के नरकवा में ठिकाना नाई मिली। तबे त बुढ़िया बुढ़वा तोन्हन से काम करवाई जाता बाय, तोन्हन के ऊपर तबे अत्याचार कई जाता बाय कि हमन के नरको में ठिकाना न मिले, हमने जिंदगी भर धरतिये पे रही, कहियो मरबे न करी, आ तोन्हे स्वर्ग लोक में जा जल्दी से। जाए द बूढ़ा, एन्हन के मुँहे लगब बेकार बाय। चला आवा, धीरे धीरे कैनवल जाई, कुली काम धंधा कई के चलल जाई, या कोरे वही खेतवा और बथुआ अथुआ खोट के लायावल जाई। का कई जाए, जब भगवान ऐसन पतोह दे दिहे बाटे त दुख झेलही के बाय। त का करे बुढ़वा हमन के लइके अइले है, बढ़िया पतोह खोज लिहे होते। अच्छा चल ठीक है भाई, मोटकनवा, औरो कौनो काम धंधा होए बताई दे भाई, तोर लुग्गो कपड़ा कचारी देब, तोर मुड़ो झारी बान्हि देब, तोके ओठललियो काजर लगाई देब। बताउ हो कुल कई देब तोरे। का बताई हमार भइया लोगन, एन्ने हमार पतोह बाटिन, जब हमसे चूल्ही बर्तन चौका करवाए सकैनी, साग खोटवाए सकैनी, तब बतावे एन्ने के टिकुलिया कजरा लगौले में का हमार जाई? लगाई देब उहो अगर भाई एन्हन के मेहनती लगती होए। ए बुढ़वा, तनी अपन जबनिया न संभाल के बोले, नहीं कि अब्बा बैठे बैठे न तोर बुढ़पवा रद्द कई देब। हाँ, फोड़ फाड़ देब चश्मा वश्मा, लाठी तोड़ी ताड़ी देब, फिर अब चलिहा घुसकोरिया मारत मारत। इहे बुढ़वा, इहे बुढ़वा, इहे मोटकी, इहे मोटकी देश क माई बाय, कुल्हिन क इहे मलकिनी भइली बाय। इहे जहाँ जहाँ झगड़ा करी, आ तहाँ पीछे पीछे ओन्हो दुनोहन झगड़ा करे शुरू कइ दीहे। हाँ, हाँ, बूढ़ा ओन्हन के मुँह कहाँ बा, कहाँ ओन्हे बोल पावैनी, ओन्हन त गूँगी हैनी। चला ए बूढ़ा, चला तू न आवा। ए बूढ़ा, काहे न बुढ़ऊ के अपने अचरवा में गठियाई लिया तू? दूनो जने एक परगे पे परग धराई लिया, आ? जहाँ जाई बुढ़िया, तहाँ पीछे पीछे बुढ़वा लगी जाई बुढ़िया के। यक्को क्षण, यक्को मिनट बगैर बुढ़िया के ना रह सकत है। अरे बुढ़ऊ, कमरिया में चटकी परि गइली बाय, अब करियहिया सीधे नाई होत बाय। का बताई बुढ़ऊ, आज एतना हमें काम करे के परि गइल, एतना काम हम अपने जीवन में कहियो नाई कइले रहनी है, पहली बार एतना काम कइली है, एकदम से करियहिया अकड़ि गइली बाय हमारे। तुहे त कब बने से बूढ़ा कहत बाटी, बैठ के खोटा, बैठ के बथुआ खोटा, नाही तू सोचलू है कि निहुर के हाली हाली खोटी लाई फरहरे। का रे ललकी दखिनाही, ई नजारा देख के मजा आवत बा कि नाई आवत बा? ए देख लिया, बुढ़िया अपने इशारा पे हमने के नचौले रहती रहली अपने अंगूरी पे ने, ते आज हमने एके अपने अंगूरी पे नचावत बाटी। तब का खाली बैठ के कुलिन तमाशा देखा, एको काम धंधा नाई करे के परी। हाँ बहिनी लोगन। जा हमार बड़की जिज्जी, अभी हो नजारा देख के नाई नीक लागी, बहुत सताए हन बूढ़ी बूढ़ा। आज त हमार बड़की जिज्जी मजा आवत बाय, का दिमाग लगौले बाटू। हाँ हमार बड़की जिज्जी, अकेले रहि के हमने तिनहुन के नचावती रहनी है। तब का बहिनी लोगन, नाई अगर रखावा आए त बुढ़िया बुढ़वन के, त का पता भाग वागी जाता है अपने बिटिया के हेने। आ नहीं त बहिनी लगत है कुल गाँव में बुरैया इनके उनके केहन करे, यही के नाते बहिनी बैठ के रखावत बाटी। आ कुछ नाई मिलत त बहिनी लोगन मटर गस्तिया कुल करे लगत है। ए हमार बड़की जिज्जी, कह दा बुढ़िया बुढ़वा जल्दी जल्दी बथुआ खोटे, आ चले पानी वानी भरे, बहिन नहाहू धोवे त बाय। ए बुढ़ंचो, बहटियावा मत, तनी फरहरे हथवा डोलावा। का बताई बुढ़ऊ, हम नाई सोचनी एन्हन के लइले के बाद हमार दुख के घड़ी शुरू होइ जाई। हम तो सोची ले आई एन्हन के सुख के घड़ी चालू होइ जाई, लेकिन ती एन्हन के लौते हमार दुख के घड़ी चालू होइ गयल। आज जेतना एन्हे हमसे काम कराई लेनी, हमरे छठी के दूध याद आई गयल। अबहिन का बुढ़ंचो, अबहिन ती शुरुआत बाय, जल्दी जल्दी कमवा खत्म करे, अबहिन घरा बहुत काम बाय। का करबू बूढ़ा, एडजस्ट करे के परी। अब जानती बाटू हम कमाए धमाए लायक हई नाई, अब कमात धमात नाई बाटी, त सहाय बहाय के परी, जैसे जैसे कुल कहिया वैसे वैसे करे के परी। तनी अपने गुस्सवा पे कंट्रोल करा बूढ़ा, का करबू? हाँ बूढ़ा, बुढ़ऊ का बात जतना तू झट से मान जा आ जतना झट से समझ जा, उतना तोहरे खातिर न भलाई बाय। ए ललकी दखिनाही, चला कुल्हिन अब घरे। ए बूढ़ी बूढ़ा, अब बथुआ होई गल, आ चला घरे अब। ए बच्चा लोगन, जैसे तैसे ते एतना कमवा हमने कई लेहनी। चला अच्छा तनी उधरे चलती बाटू, लेहले चला सगवा बथुआवा। तोहरे निगाह में हमने नौकरानी लौकत बाटी का? आ? तन मार की इज्जत से लेके चला। एतना हट्टिया कट्टा बनल बाटा खाए पी के। अबहिन तउन पे तोहर लाज शरम ही नाई लगत बा। हमने एतना दुब्बर पातर बाटी, लेके चलब हमने? चली पाइब? अपन हट्टा कट्टा त देहिया का करे बनौले हया? अरे बच्चा, कौनो तुहे पहाड़ क थोड़ी न उठावे कह देनी है। ये तो बथुआ त बा, केतना वजन बा? होई सारा नहीं त 2 किलो, तोहसे 2 किलो नाई उठी, एतना तू नाजुक कली बाटू। ए बुढ़वा, जबान तो लड़ाए मत, जबान संभाल के बोले। जब यह बा एतना, त तोसे नाई उठत बा, का कर चर चर थरिया हुरत रहली है? और ते और हमार बड़की जिज्जी, बिछवा बुढ़िया एतनी जवानी लौकती बा, देखत बाटू केतना खाए खाए गुदराई के अपने देहिया बनवले बा। उ कौने दिन राती कामे आई, उ नाई लावे भर के बा। आ ज्यादा बुढ़वा टिर्रटाए करबे ने, तो उहे लठिया पकड़ के मुँह में हुरी देब, करेजा वाली हिरकाई देबे। हमें ऐसन तैसन मत जाने। ऊपर से बूढ़ी बूढ़ा तोहर लोगन काम करबा, तोहरे लोगन खातिर भलाई रही, तोहर लोगन के सेहत बनल रही। बोला घुघुट्टा हो लोगन, बोली लिया, बताइब तोहर लोगन के, हमारे बेटउआ के आवे द परदेस से। ए बूढ़ा, कही के तोहर लोगन के बेटउआ तोपे हयन का? डेराई जाब का वह लोगन से? वह लोगन हमने से डर के मारे हाड़ कांपे। बज्जर नंगिन तो तोन्हे हइये बाटा, तोन्हेन से के नाई डेराई, नंगिन है बज्जर नंगिन। आवा ये बूढ़ा, उठावा चली, एन्हन के सकली नाई हमारा देखे के मन करत बाय। चल बुढ़िया चल, केकर तोरे सकली देखे के मन कराला। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।